अरे बाप रे, अरे, अरे, अब ना जियब। ए मालिक, ए भगवान, अरे, ए राम, अब ना बचा। अई का जानी कहाँ गया? अरे राम हो, अब ना बचा, पता नहीं कहाँ गया। अरे राम। का भा बाबू? अरे। का भा? अरे बच्चा, अब बचब ना। हाँ? अब बचब तबीयत ना। सही बा का बाबू? हाँ? का भा? अब बचब ना, बहुत ज्यादा। हमार ये पेट पिरात बा, छाती पिरात बा, ये सब पिरात बा। बाबू, बैठा, बैठ जा बाबू। अरे। बाबू, हम देई का? अच्छा, अच्छा, उलरा बाबू, हम जात ही दवाई लियावे। उलर जा, उलर जा हमार बाबू। अरे राम हो। लागत बा गर्मी में जब कहीं का बाबू, मैं जाने हम। हे भगवान। बाबू, हम जात ही दवाई लेके आवत ही। अरे उठाई लेता मालिक। हे राम, हे भगवान। अरे माई हो, अरे राम हो, मर गया भाई। अरे भगवान, दवाइया के पता नाई कहाँ गइन, लेकिन नाई आवत। अरे माई रे, बहुते मुड़ो फटा जात बा। अरे राम, मर जाबई हम। अरे माई हो, अरे राम रे, अरे माई रे, अरे राम हो, अरे राम, मर गया। का बा तोका? हाय, बहुते पेट पिरात है, मुड़ो उड़ो पिरात है। पेट? हाँ। अरे माई रे। अरे राम, इहो तो पेट पिरात है। माई रे, अरे माई मर जा। हाँ। हे भगवान, अरे राम। इहू के पेट पिरात बा, हाँ। आ जना बाबू के तो पिरात ही है। हाय। अरे चल बे दवाई, चल पउबे? हम ना चल पाउब, पूरा पिरात है, हमार गोड़वा हथवा फटा जात बा। अच्छा, ऐसा कर। हाँ, बताओ बा। हम जात ही दवाई लियावे, ठीक है ना? ठीक है, जल्दी जा, नहीं मर जा। ना, नहीं मरबे ना, मरबे। हाय। अरे माई रे। ओए। हाय। चुप रहो, अब जात ही दवाई की ना। अरे माई रे। पैसो तो नहीं है मेरा। अरे हमरे लगे बा। अरे माई रे। हाय। बुढ़वा से आगे महीन मर गया का। आई, आई करा। हाँ। तोहरे बीमारी और बाबू के, तोहरे सबे दुन्नो जने के हमार जान ले जीव एकदम से ऊ हो गया है। हम जात ही दवाई लियावे, आ कितना कमाई कमाई लियाई, तोहका सबे के बस दवाइये खियाई, खाना वाना तो खाबू न, बस आई आई करा ही। जब भूख है ना, दुनिया के रोग घेरे आए, का करी, का खाई? पता ना कौन रोग है, लिया के हमारे मूड़े बांध दे यहाँ। रोज दिन जात ही। का भा? कुछ आराम बा? आराम नाई है कुछ। अरे माई हो। ले। अरे राम। तू आपन दवाई। Oh no! एका सुबह शाम खाई का है, इहो सुबह शाम एक एक ढक्कन। ठीक है। हाँ। आई बाबू के आते। जाई बाबू के देहे आई। जल्दी दे का, गोड़ ओड़ मीजा। अरे राम। बाबू। हाँ भोलू भैया। उठा, उठा। उठ जा बाबू। दवाइया लइ आया बेटवा? हाँ बाबू। अरे राम। आराम नाई ने? अरे आराम हो तो का हम कला करे ही बेटवा? ला बाबू सिरपवा एक बाबू हो। हाँ भैया। ला, ई डॉक्टर देहे हैं। हाँ। तीन ढक्कन सबेरे और तीन ढक्कन संझा की, ई सिरप पी। ठीक है। हाँ। ठीक है। और सुना बाबू। हाँ। हेनहन जौन दवाइया ना है ना, हाँ, हाँ। ये सुबह शाम खाई का है। अच्छा। हाँ, हला। ठीक है। ले का खाई। ठीक है, हम खाई लेबै। ठीक है बेटवा। हाँ। ले का, वहीं धई दे, एक हम खाई लेब दवाई के। ये तो आधा घंटा बाद खाई के पिए के बा ना। हाँ, तो एका हम ले जाई का? हाँ, धई दे बेटवा, वहीं एक हम खाई लेता ही। ठीक है। तो वहीं पटरिया धरब बाबू, फिर पी ले है। ठीक है भैया, हाँ। ठीक है। हम जाता ही काम में, ठीक है? हाँ, ठीक है बेटवा, ठीक है। हाँ। अरे राम। है तेरी। बाबू दवाई कहीं खा ले, सिरप की दान कहीं। अरे, अबे तहीं धरे दवाइया खाए ना का? खाए तब। तो का हियाँ सजा के धरे यहाँ? का करी, गोड़ हाथ पूरा पिरात है। गा बाबू के लगे सेवा पानी करा था, नाहीं सोचे चली गोड़ ओड़ दबाई दी। हाँ, हाँ, मुड़वा ना दबाई दे तोहार, मर जाए एकदम से। चलिए, हाँ, इन्हन धई दे फिर। हाँ, धई दे, खाना बनाई दे जा। हाँ, हाँ, बनाई दे, काम है। हमें तू जाबू, बाबू जइहीं, चलिए, हाँ, बताओ, यहीं। घर के काम करे, हमार हिम्मत ना बा, हम कुछ ना करब। बाप बेटवा लपटिए खाना बनाई दे, चला जा काम में। हम खाली पेटे जाए, वैसे भूखे काम में। बनाई खाई नाहीं सकत हा, गोड़ हाथ नाहीं है। ते बहुत जबान चलाओ जी ना, अब वैसे जाते ही। जा, चला जा। हम दवाइया में तो खाए थे, आराम तो होई गे। भोलुओ चला गो होए कामे पा। दुल्हनियो बीमार पड़ी बा, आराम करत होए। अब ओका का परेशान करी, हम आधा घंटा होई गे बा, अब जाई हम खुद ही दवाइया लेके पी लेत ही। हाँ, जाई तब। दवाई खाए बा, आराम होई गे होए, आराम करे दे, का जगाई एका। ई तो दो दवाई धरी बा। ये होए छोटकई होए। एका पिए में तो बड़ा मजा आवत बा, हैं? हम तो सोचे कड़ुई होए। अब एका का थोड़ थोड़ ढक्कने से पी, इकट्ठा पी ले सारे का। हाँ, ठीक आ जाई, पी ले है। अरे राम, चली दवाइया पी ले, देखी। अरे, ई त हमार वाली पी डालित बुढ़ौना। चली त बताई इनका बुढ़ऊ को। पिए हैं जवन हमार। ए बुढ़ऊ, ए, ए बुढ़ऊ। अरे का भा, का भा, का भा? हाँ। हमार पी डाया है। तोहार कहाँ हम पी ले, तोहार काहे पी ले? पिए कहाँ? हम हैं। अरे हम कहाँ पिए तोहार? पी डाले हम। अरे हम ना पिए तोहार भाई। तब क्या पिए से? आ यार पी के ओलरा है। अरे हम कहाँ पिए तोहार जवन ओलरा ही? दहिजरू के नाती, पी पी जने भैंसा हो जा, खटिया कर तोरा तू। अरे ये करत है ना गोरू देखत ना बछरू देखत है। अरे तोर ना पिए हम। कौन दिन हो दहिजरू के नाती तू मर जाता, चला जाता तू कौने दिन हो। अरे हम मर गया तोहार छाती जुड़ाए, हम तोर ना पिए, ना पिए। पिए हाँ। अरे ना पिए। जाता कौन दिन होय तू उतान खटिया होई की? अरे उतान खटिया भेजत बा, उतान खटिया हमका भेजत बा। अरे सही बैठा रहना, ले चल रहा गोरू छोड़ दे, अरे, चला जाए। अरे जब गोरू खात खात चरबिया ये गोरू, अरे कहाँ पिए तोर, कब पिए, कहाँ पियाए ते हमका? हाँ। हम ना पिए तोर। का बा बाबू, का पिए पियावे वाला बात करता? अरे, ई कहत बा हमार पी लेहन, हमार पी लेहन भैया, एकर कब पिए? एकर हम का पिए? हाँ? हाँ, ई कहत बा हमार पी लेहन, हमार पी लेहन, हम भैया एकर का पिए? अब तू दुई जने जाना, हम का जाने, हम तो कामे करे। यही से पूछा। पूरा पी डालन, बताओ, ये पूरा हमार सब पी डालन। अब पगली का पी डालन रे? अरे, हमार वही सब पी डालन दवैया। अरे बाबू, ओका काहे तू दवाई पी डाया? अब हमका का पता बेटवा, दुई दाती धरी रही। अब तेरी की, तोका हम बताए ना तो कौन वाली शीशिया पिए है? और वो जवन छोट के रही। हाँ, तेरी की, छोटकी कहे रहे बाबू, ओकर या तोहर बड़की दवाई आटे। अरे बेटवा, उ हमका अच्छी लाग, तनी के पिए तो अच्छी लाग, हम पी गए। हमका का पता इनकर या नाही तो इनकर ना पीत। मतलब अच्छी लागे तो तू पी डउबे। अरे बेटवा, हाँ। ई कहत ही कि जब ये हम एकर पी ले हे, हाँ। तो हमार वाली पी ले। देखा, ये मोर देखा इनकर ये तोहार वाली का पिए बाबू? अरे दवाइया। कहाँ पर तोहार दवाई पिए उ? पी लेन हमार दवाई, सारा मोटाई है, दिमाग के मोट हो गया है, भवन कर जाई हम पी ले। भाई अब इनकर पी ले दिए, हमार पी ले, बराबर हो जाए। ये सोत है बाबू? कैसे होत है? मतलब कि जेकर दवाई रहा उ ना पिए, दूसर के पी जावे। ला, ये समझावा भैया, देखा ऐसा होत का? नहीं। बनाई बनाई देइत है, खाई खाई मोटाई आए, छठियात हैं, जाए ही परा रहे, हम बनाई के इनका देब चपाऊ, बैठा रहा इसी। अरे तो बनाई के खियावे बरे तो आई नहीं यहाँ। हाँ, अब मतलब तोहरे जवानी चढ़ गई ओकर दवाई पिए ने। अरे ना। अबले तो कहरत रहे। अरे तो दवाइया खाए बेटवा ठीक होई गए। मतलब का बाबू ओकर दवाई तोहरे असर कइए? केकर? अरे हम अपना, अब ये एकर असर करे होइ या हमार असर करे होइ, दवाई असर करे, हम ठीक होइ गए, हम लइ जाके जात ही गोरू लइके। हाँ, ना आवा, हमरे घोड़इये बढ़ जा, तू कूदत नहीं, अब हम गोरू छोड़े जात ही। जा।